अम्मा, ए अम्मा, कुछ खाना पानी बना है कि ना? हमका कामे पर जाए का है। बहुत तेज भूख लागी है, काल रतियो के नाय खाए रहेन है, उल्टी होत रही, थकी गा रहेन है, बुखार रहा। ला तनी खा पानी कुछ बन गया होए तो देवाए दा, हम चले जाई कामे पा। हमार ना मन हियाँ नाय लागत है। 2 दिन से छुट्टी केहे ही, कुली पैसा कट जाए जब ना जाबे तो। का आए तनखहिया हमार फिर। भुखान है बेटवा, 8 बजे जात है हमरे घरे, कुछ चाह पानी हमहिन का नाय मिला है। पता ना का तीनों मिली करत यहाँ, अबे तक दुई मिली रही तो घर का टहल बूत पूरा होइ जात रही, पूरा काम कइ लेत रही। और अब पता ना का है कि इन्हन का कुछ ना जनात है। काल ही तो ये सब 10 बजे तक का चाह दिही, आज 8 बजत है। काल इतना इनखन का गरियाइन सरापेन, तब्बो कुछु असर नाई करते, हिकनी है हिकनी। अम्मा, ई तो ना ठीक बात ई है। अब दुई जनी रही तो रही, अब हमरो मेहररुआ आए गए, तब इन्हन के का होए गा है? एका खुदे करे के चाही। तू चिंता न करा, हम बोलाई थी, पूछी थी इन्हन से, अब्बा जोरता है। बड़की, ए बड़की, मझिलकी, ए मझिलकी। का बा अम्मा, काहे का बोलावत यहाँ? का होएगा? काहे बोलाऊ अम्मा, कुछ काम है का? अरे हमरे सबका कुछ खाए पिए का न देबू? अन्यान 9 बजे जात है सबेरे के, 6 बजे के चाह पियवैया ही हमरे सभे। 9 बजे जात है, अब दुई जनी रहू तो बात बनत रही, अब तीन तीन जनी होइ गऊ। एक बात बतावा हमका कि काव करी, खाई पी ना, हम सब भूखे रही? अम्मा, हम तो चौका लगावत रहन बहार के, छोटका बर्तन मांजती रही। अम्मा, हम तो ना भैंसी का खवाएन पियाएन, नहवाएन, बहरे बांधेन, अब जात रहन खेते का। अब ये दू जनी घर मा करे वाली यहाँ, तो हम केतना दिन चूल्हा मा लाग रहबे? इतना दिन तक तो बहुत केहेन, अब काव करी? तोहार सबके कहे के का मतलब बा कि अब वह नैकिन करे, जौन काम करे, तोहरे सब कुछु न करत जाबू। एक जनी अब बहरे के टहली पकड़ लू, तब एक जनी घर के पकड़ी, साथे साथे वाला पकड़ लियो, बनवे खाए कुल जिम्मेदारी तू हमरे नैकिन पतोहिया पर छोड़े वाली यहाँ। उ काल के नई नौसर पतोह हमार, उ केतना काम कैले, काव काव बनाई डारे, हैं? अम्मा, ई तू कहत यह? हमें तो नाई विश्वास होत है कि हमार सासू अम्मा यह तरह के बात कह सकत ही, यह तरह के भेदभाव वाला बात कह सकत ही। हम आए रहन अम्मा, तो केतनी टहल छोड़ देहे रहू। हमें नाई याद है कि 10 से 15 दिन बीता होए, रसोइया तो तू दूसरे दिना से छोड़ दिहू। और रही बात 15 दिन में तू गायू गोरू के छोड़ दिहू, कहीं अंधियेरे उठ के चलाए देवा करा, खवाए देवा करा, हम दिन वाला रहे, दिन के हम देख लेबे। गोबर काढ़ के बहाया वा करा, हमार करिहाँ लागी। तो हम पतोह ना आए रहन, वह पतोह है तोहरे आए बाटे। अरे उ लड़का आए, तोहरे सब सरिष्ठी रहू। अबे वह नई नई है, अब तब के जमाना में, अब के जमाना में बहुत फर्क होत। आजकल के बिटिये कतनी उमर के होइ जाए, समझदार नाई होती। अबे हमारी फर्ज ना आटे कि अउते मान पकड़ाए दे। सरिष्ठी ना कहा अम्मा, हमरे सब बूढ़ ही आए रहन, वह पतोह बन के आए हैं, हमरे सब सास बन बन के आए रहन, है ना? ई नाय कहा तू कि तब अकेली रहू तो का मौस कचानी हो पकड़ाए दू। अब हमरे सबके बल पर तू उनका राज देवावा चाहत हू कि वह राज करें। ए अम्मा, मानेन कि बड़की जिज्जी आई ही तब तू अकेली रहू या बड़की जिज्जी सरिष्ठी आए रही, लेकिन हम सब का, हम अबहीं 2 साल पहिले आएन हैं, हम कवन सरिष्ठी आए रहन हैं, हम कौन ऊ रहन हैं? 16 साल के कुल हमार उम्र रही, 16 साल हमार बाप गवन दे देहे बीमारी की वजह से, बेराम रहत रहे बहुत ज्यादा। तो हम कवन आए रहन सरिष्ठी, जौन हमरे ताए ई लगाए दिहु नियम कि अब आज से बड़का बहरे काम करिहे, छोटका कुल घर संभरिहे। हम कहाँ से ई बात मान लेई? उन्हीं के लिए तोहरे पास इतना कहाँ से इतना प्रेम आएगा है? मने अब तोहरे सभे एक दूसरे के परसन ताप मा काम बूत ना करबू। अब हमरे घर मा काम के बंटवारा होए, बंटवारा। हैं? ऐसे ना चले। अब काल के आई, अबहीं 2 महीना हमरे पतोहू का आए ना भा, ओके ये सब परसन ताप करत है। और अब्बे बोली दी त कहिहैं कि उनके पक्ष लेत हू, उनके पक्ष लेत हू। नहीं अम्मा, हम सब काहे कहबे, जवन काम होए बताए दे, ओका करी, जाई हम बनाई खवाई, और जवन ना होए पाए रहे बहरे जायु किहू। हाँ, और का, या तो घरा कइ लेब, या तो बहरवा कइ लेब, दू दू ठी हाथ गोड़ तो होए ना जाए। हमसे कही छोटका कि दीदी हम खाना बनाए लेवा करबे, तू चौका बर्तन कइ के दइ दू, आटा पिसान में हाथ लगवाए दू, तनी जौन कटाई पीटे के होए, सब्जी उब्जी में काम कइ दू। हम कहेन चला ठीक है। अच्छा तो एका छोटका कही ही, बुलाओ तो छोटका का। बड़की जीजी, चहिया चाह पत्तिया कहाँ धरी है, लाओ बनाई दे। भले चली आयो, तोहन का बुलावत रहन। एक बात बतावा छोटका तू, कि अबे तू नई नौसरी हो, तू कहू कि हम खा पानी बनाए लेवा करबे, तू सब ना बनावा। हाँ, हाँ, मुँहे पर पूछ ला, कौनो नई बात ना है, हम बनाए के बात कहत है कि हम बात बनाए के कहत है। पूछ ला, यही कही ही कि अब तू बहरे के कई लेवा करा जिज्जी, हम रसोइया कई लेवा करा, तब हम रसोइया छोड़ने। ओकर बाद, हाँ अम्मा, हम ही कहे रहे हैं दीदी लोगन से कि बड़की जिज्जी बहरे कई लेइहैं और हम रसोइया कई लेबे, ये अपन झाड़ू बहारू कई लेइहैं, साफ सफाई कई लेइहैं, बर्तन वर्तन मांज लेइहैं, दुआरे मांजा जात है, नहीं हम बर्तनवा मांज ले। काहे कहे रहू तू? अबहीं तू नई नबेली है, नई नौसा रहू, तोहार कहे कौन फर्ज बनत है काम धाम करे के? करिहे न, नहीं, जेके मन कहे, तोहे कौनो काम करे के जरूरत नहीं न। ई का कहत यह अम्मा? वह कौनो आसमान से उतारी गए हैं, जौन वह काम न करिहैं और हमरे सभे करबे? कब तक न करिहैं? 2 महीना आए होइगा, हमरे सबका दूसरे दिन से रसोइया पकड़ाए दिहू, और उनका काहे ना? ई यह बिना कि वह दान दहेज लइके आए हैं, वह इतनी रुपया लइके आए हैं, 6 लाख रुपया उनके बाप कैश चढ़ाए हैं। उनके बाप इतना सामान दीस, हमार घर दुआर कुली भरिगा। और हमें चैन दीस, हमरे बेटवा का घड़ी अंगूठी चैन दीस, रुपया लइके आए। तू सब दलिद्दर एक घरे से आए रहू, तोहरे सबके नैहरे से भकुआट ना आ रहा, और तोहार सबके न मर्द इतना कमाए, ओके मर्द ढेर कमात है, वो ढेर रुपया पैसा लइके आ रही, पावर वाले खिया के आए। यह लिए उ काहे टहल करे, तोहेन सब करबू। आज वे नई यहाँ तौ न करिहे, और काल पुरान हो जइहे तब्बो न करिहे। कान खोल के सुन ले जा, तोहरे सबके काम है, वो के सेवा करा। ई तो अन्याय है अम्मा ना, ई अन्याय है, ई तो बर्दाश्त से बाहर है। हम तो सेवा ना कर पउबे कोई के, सब हमसे छोट है, हमसे कोई बड़ा ना आए घर में। हम पहिले यह कहत रहू कि वह दू जनी आ जइहें तब तू आराम की, अब आज यह उनके सब आई गई तो हमें रसोइया छोड़े का है तो हमरे जीव काट किया है। एक बात सुन ले अम्मा, हम अलगे रहब मंजूर करब, लेकिन हम ई कहा कि चली देवरे देवरानी के सेवा करी, ई हमरे बस के नाइन। हम बिल्कुल न करब, एकदम न करब। हमें आज बाँटे के होए तब बाँट दे। नहीं जिज्जी लोग, आप सब अलग न हुए, आप सब बंटवारा न करें, हम आप सबके साथे रहबे और जवन आप कहिए हम वही के हिसाब से करबे। हमें कौनो एतराज नाई है घर के काम करे में। बेशक हमार बाप ज्यादा दान दहेज दीस या हमार मर्द ढेर कमात है, ओके कौनो नाई ना। ढेर दान दहेज लेके आएन तो अपने ताए लेके आएन हम। ढेर कमात है हमार मर्द अपने खातिर, तोहरे सबके हुआँ कवन हुआ है? कौनो नाई ना। हम बराबर टहल करबे, आप काम के बंटवारा कई दें, का हमें करे के है, हम उतना अपने टाइम पर काल से कई के दई देबे। लेकिन छोटका, अगर तू काम करबू ना, तो अम्मा रिसियइहैं, जौन अम्मा फिर दुनिया भर के बात बनइहैं, फिर अच्छा ना लागे। यह लिए तीनों जनी तीन चूल्हा कैली, उ ज्यादा अच्छा है। हाँ, ललका सही कहत यहाँ छोटका। बाद मा बूढ़ा तरह तरह के बोली ताना देइहें, उ हमें ना अच्छा लागे। तू अलग होइ जा अम्मा का लइके, जौने अम्मा देखी थी केतना दिन तुका बनवत खवावा थी। नहीं अम्मा जी, आप ई गलत फैसला करती हैं। आप हमका परिवार से अबे अलग ना करें। हम अपने ही वहूँ अलग अकेल रहत रहेन हैं मम्मी पापा के लगे, तो हम बहुत दुखी रहत रहेन हैं। हम ई चाहत रहेन हमार जहाँ तीन चार भाई होए हुआँ शादी होए, आ हम देवरान जेठान और उनके लड़कन के साथे मिल के रही। तो अब यह सुख के लिए हम तरसत रहेन हैं और ई सुख अब हमसे आप छीन के अच्छा नाय करती हैं। यह लिए अम्मा जी, आपसे हाथ जोड़ के प्रार्थना है कि आप हमें अलग न होए पर मजबूर करें। हम दीदी लोगन के साथे खुशी खुशी काम कर लेबे, चाहे घर के होए चाहे बहरे के होए, हमें कौनो एतराज नहीं। बिल्कुल सही कहत है हमार मेहरारू अम्मा, हमार आज जीव प्रसन्न होइगा। हमार मेहरारू अगर हमरे परिवार के साथे रहा चाहती है तो तू काहे का अलग करती है? अलग ना करा अम्मा, तीनों जनी मिलजुल के रहिए, बनइहे खवइहे और आपन आपन काम बाँट लेत जा। एक जनी रसोइया का पकड़ ला, एक जनी झाड़ू बहारू बर्तन पकड़ ला, एक जनी गाय गोरू पकड़ ला, अम्मा आराम से बैठे और तीनों जनी आपन आपन काम टाइम से करा। जेका कहू का हारी बीमारी होए, कौनो दुख तकलीफ होए, तो उनके काम में दूसर जनी लाग जा। ऐसे कह के तीनों जनी पार कैला। हम तीनों भाई बराबर कमाए के लौते ही, हमार घर सुख से चले। वाह देवर जी, देवरानी जी आए के तहार बुद्धि खोल दिही। पहली बार हम सुने ही तुमका मतलब के बात करत। बहुत अच्छा लगा हमका आज। और हमहू यह चाहत रहन कि हमरे घरे नई नई बहुरिया आए बा, हमरे सभे मिल के एंजॉय करी, तो बहुत अच्छा लाग हमें। हाँ, हमहू का तोहार फैसला मंजूर है देवर जी, हमहू यह चाही थी तीनों जनी मिलके काम बाँट ले और अम्मा का टाइम से खाना पानी मिले, ई हमार सबके जिम्मेदारी है। हमार दिल कहत है हम ई वाला गाना गाई, आपके आने से घर में कितनी रौनक है, आपको देखें कभी अपने घर को देखें हम, हम खुश हुए, हम खुश हुए, हम खुश हुए। आपके आने से घर में कितनी रौनक है, आपको देखें कभी अपने घर को देखें हम। आज हमार जीव खुश कइ दिही हमार पतोह है। हमेशा बड़े बूढ़े ही ना सही फैसला करते, कभो कभो लड़को सही फैसला करत हैं। आप सबका हमार वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।